ठीक है, अब हम ना रह पाए, जाए तो हमहूँ साथे लेके चलो। अरे तोहका लेके चलब भाई, का कहिहैं मामा? का कहिहैं? हाँ। का? भले ना रह पाइत हम तोहरे बिना, तब का? तो का भय, अपने नंद खिया सभे जात है, हमहू जाइत है। तो तोहका लेके सथवा घरा जाबे तो ममवा हल्ला कइ दी जुरते कि लेके मेहरुआ हमार भाग गए है। लाइट वाला दहिजरपुर दिन भर लाइट काटे रहत, इतना गर्मी है कि का बताए। का भवा, मजरुआ मिला? बहुत दिमाग खराब है। काहे, का भय? अरे यार, तीन चार गांव देख्यान। हाँ। आए? हाँ। लेकिन मजूर एक्को गांव में यहाँ नाई है। यही साइत जानत नाई हो। मजूर लोग राजा होई कि भाई, राजा कहते हम मजूरी करब छोड़ दिया है। जे अगले साल अपने खिया धान बैठाई ना, वो ऐसो बैठा कहते ना है। हाँ, तो भाई मजूरो राजा भइन। तो अब केहू का काम करे के मन नाई कहत है। तो उहे कही थे कि बात ऐसा है। तोहरे नाते बाते में क्यों ना आए है कि बोलवाई लियो? अरे यार, हमरे नात बात में है तो तोहरे नात बात में ना आए है, तू बोलवाई लियो। तो हमरे बहिनियों तो ना आए, हम तो अकेले हैं, तब का? अपने चाची के बिटिवा के यहाँ बुलाए लियो, वो हमेशा सपरन रहा थी, कहती हम दीदी के यहाँ जाब, जब काम ना आए रहा था तब तो दीदी के यहाँ जाब, और दीदी जब नैहरे जाती तब फोन लगाए कह देती, "दीदी, हमें खरती चश्मा ले आयो, हमें खरती जौन है हेयर बैंड ले आयो।" तब का भवा दादा, कहूँ लाख रुपए का आवत है? भाई तब की गई रहा, तब का खरती फैंसी 500 के चुड़िया लेके गई रहा। तो का भाई? तो का भाई? तो कमोक बाजी आवे भाई। हे। हाँ। याद आवा हमरे। तोरे सुन, का याद आवा? अपने भैनवा बुलाई लियो, परदेस से आवा है। अरे तो भैनवा बुलाई लियो, लेकिन अकेले कहाँ बैठा ली भाई? अकेले कहाँ बैठे? तुहू जाओ, हम घर का काम करब। हम ना बैठाए पाई भाई, धान पिसान। अच्छा चलो ठीक है, कौन पता वो आवे तब तक और मजरुआ मिल जाए। हाँ, बुलाई लियो आए। चलो ठीक है, फोन लगाई। और वैसे अपने हुआँ चाची के यहाँ बात कर लियो तू। वहाँ कुल ना आई हैं। खाली पावे बाजी आई हैं, कमवा करावे बाजी ना आई हैं। ना कहो, नहीं तो जानत हो, कहीं ताना मारत है। के कही, के कही ताना मारत हो? अब हमरे मुँह से कहूँ निकल जाए कि तोहार जीजा बोलत है तब। अब भाई तू ऐसे होबो, अपने मर्दे के हया लाज के तुमका डर ना रही तो तू निकाल देबो, और इज्जत बनावा चाहबो तो इज्जत बनाए लेबो। ठीक है, तू फोन करो, बुलाओ अपने बहनों का। अब हम फोन करके बतवाए लेब। हाँ, ठीक है। बहिनी। का हो दीदी? झाड़ू लगावत हो? संझा हुआ रहा तो हम कहन अब झाड़ू वाड़ू लगाई ली, खाना बनावे टाइम हो जात है। होई गए। एक ठो बात कही? कहो। आन तारे लगे काम से। बताओ कमो। कहत रहे ना कि तू हमार धनवा बैठवाई ली, हम तहार बैठवाई ली। धान हम बैठावे अब कि ना जा पाए दीदी, हमार गोड़ हाथ पिरात है। दवाई खाई लियो ददाई। नाही बताई ना, हमार भैनवा आवत है हमरो धान बैठावे, ठीक है? हाँ, तो हम कहाँ जाए पाई? ठीक है बहिनी, और का, ज्यादा दिन होइ गया है, भेंट नाई भवा है। आवे तो दियो, भला तहार बैठवाई लिहे तो हमहू कह देबे हमरो बैठवाई दिए हैं। तब ठीक है, और का, अब उनसे बात करे के पड़ी, हम का बताई दी। अरे कहबो तो काहे ना जइहे बैठवावे। अरे चलो ठीक है, देखो टाइम वाइम कस बचत है, उनके पास कस टाइम है। हाँ ठीक है, और का। हाँ। ठीक है, तब बहारो हरो और का। ठीक है, ठीक। कब्बे नाई निकला है भाई, अब्बे नाई किस पता नाई कहाँ रहेगा। अरे कहूँ रास्ता वास्ता में रुकत आवत हुई हैं। तब। मामा नमस्ते। अरे बैठो, बैठो, बैठो मामी, बैठो, बैठो। अच्छे नहीं हुए? हाँ, हाँ, नमस्ते मामी। खुश रहो भैया। बैठो, हम पानी वानी ले आई। मामिन हुआ? हाँ, वह लियो, मने नमस्ते मामी किहो, तो हम कहन कि जैसे गलती से भाई, वो समय पे हम परदेस रहन, नाय देखे दाखे रहन। फोटोइया में देखियो नाही। अरे, हो भैया। फोटोइया में यहाँ तो ये ताजमहल अब खड़ी रही, तो अब का पता की नहीं हुए भाई। लेकिन ना घुमावे। ताजमहल के ऊपर? ऊपर ना है भाई, नीचे रहा, लेकिन अब वो एडिट करे वाला कह दिस कौनो बियर के। यह बात। बैठो बतुआ, हम जाई पानी ले आई। हाँ। आए मामी, पियास ना आए लागा, अब्बे चौराहवा पर। नहीं हो, यस ना ठीक है। जाओ तो पानी ले आओ, चाय बनाए ले, ओकरे बाद में यहाँ वो पकौड़िया जोन कहत रही। हाँ, हाँ, आधा रख दियो, बनावे करती। हाँ, हाँ। ओका बनाए के खवाए दो। चलो ठीक है, जाइत, हाँ। हाँ, जाए गाँव गढ़ी में यहाँ, हाँ। तो कसन ना लागे, ई कहाँ है कि मम्मी वो हमार बहुत सेवा की। हाँ, ठीक है, कौनो कसन ना लागी, तो टेंशन ना लियो। अरे टेंशन ना है तनको मामी, जब हम छोट रहन ना, तब पूछो, हमहू मामा बरोबर है तोहन, दोनों जन के मार होई जात रहा। अच्छा। हाँ, खाए पिए खरती। यही पढ़त रहा पहले। अच्छा। हाँ। अम्मा हमरे रही ना, तो कहें नतिया हमार यही पढ़ी, अब एका बहुत मोह लागत है। हाँ, हाँ, मोहात रही होई। तो यहीं पढ़त रहे, ये अबही तो ये बचवा नहीं तो हमहू बैठाए रहबो। हाँ, 4-5 साल भवा है गए नहीं यहाँ से। जाओ। हले होको में हम लइके आइत है। जाओ, जाओ भाई, ले आओ पानी तो पानी। मामा, जैसे ई कहत रहन कहो। कि कवन कमवा रहा इतना इमरजेंसी में है बलवा लियो। देखो, हम परदेस ही निकरे वाले रहन। अच्छा। हाँ, लेकिन अब भाई घर वाले कहिन कि नाहीं मामा इतना दिन बाद बलाइन ही तो मामा हियाँ जाओ। अब मामा के यहाँ कैसे ना जाओ भैया, मामा पाल पोस के तुमका इतना बड़ा कइ दीन। गलत बात ना बोलो मामा। अरे जैसे मामा गलत बात ना है, देखो नानी और नाना पाल पोस के बड़ा कीनी, हमहू तुम तो साथे बड़ा भएन। साथे बड़ा भएन, उ बतिया तहार सही है। हाँ। लेकिन कहे के मतलब बड़ा तो हमरे खिया भया हो। हाँ, ई बात, ई बात सही है ना? ई सही बात कही। भाई, कहे के मतलब नउवा हमरे बोला जाई बाबू। हाँ। हाथी घूमे गाँव गाँव, जेके हाथी वही नाव। ई बात अब सही। केउ कही, दूसर केउ कहा आई कि हमार बहिने हुए, कहिए तो खदियरून। हाँ, बिल्कुल। अब गौवा भरे में यहाँ पहुँच ने तहार मामा लागत है। हाँ, सही है, लेकिन मेन जब माना जाई तब क्या है? तू ही हो। हम ही हैं ना, हाँ। नउवा हमरे बोला जाई। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, कही से कि परेशान ना रहा करो, बाकी मामी तोरे नीक आदमी ही हो। तोहरे नानी के जौन है, हाँ। कमी खली नाहीं मामी से। अरे नाहीं खली, वो मामी देखम ठीक ठाक देखाती। वैसे कमवा का रहा मामा? कमवा देखो ज्यादा कुछ ना है भैया, हाँ। मजूर यही तक मिलत नाहीं है। तो वह हमरे यहाँ मजूर ना है खाली मामा। नाहीं तो मजूर का करब हो? हाँ। अब तू और तोहार मामी, हाँ। दोनों जने मिलके वह 2 बीघा है बैठा डाल। धनवा? तब हो, हम उनसे कही दिया, हम कहा कि भैनवा हमार बहुत मेहनती है। हाँ। हाँ, और धान बैठाए डारी, तू परेशान ना हो। वो कहत रही कि कहे मतलब जब मजूरवा ना मिलत है तब खेतवा या तो परती छोड़ दियो। नाहीं मामा, होए नाहीं सकत है। एक काम करो मामा, हम खाए पी ली थे, खट दे खेतवा में पहुँची थे। ठीक, ठीक, ठीक। आए, चाय वाय पी ली। जाओ, जाओ, अंदरवा मामी ही तो है। हाँ भैया। अच्छा, इतना बढ़िया बनावे के चाहवा पकौड़िया कुल कहाँ सीखियो रहा? जानत नाहीं हो तू? हाँ। पहले हमरे नैहरा दुकान खुला रहा। चाहे वाहे के? हाँ, अच्छा। पकौड़ी, चाहे, समोसा के। तो यानी तू होटल खोले रही हो, हाँ मामी? हाँ, हमरे होटल खुला रहा। अच्छा, अच्छा। अच्छा, ये बताओ, हाँ। तोहरे मामा का और हमार जोड़ी कैसे लागत है? बिल्कुल ना ठीक है मामी। काहे? बिल्कुल तनिक भर हमें ना नीक लागत। मतलब काहे? का कमी है? तू इतना डेंजर लागत हो, इतना खूबसूरत लागत हो। अब बताओ, मामा मोटे के कट्ठे रखा है। ओ, तो जोड़ी नीक लागी? अरे, ओनहु मोटान हिन, हमहू मोटान ही भैया, तब का? क्यों कहा तू मोटान नाहीं हो मामी, तोहार शरीर एकदम फिट है। अच्छा। हाँ। अच्छा बताओ, शादी वादी? अरे मामी, का हाल है? नमस्ते। नमस्ते भैया, बहुत बड़ा होइ गए तू तो। हम तो बड़ा होइन गन मामी। हम छोट रहन तब तू इतने डेंजर देखात रही, अबहू जवाने देखात ही। जा भैया, तू अब मजाक ही करे लाग गयो। मजाक करी थे मामी? अरे नाही भैया। देखियो, मजाक नाहीं करी भाई, सही बात कही। अरे फैने हुए दीदी, तब का मजाक करबे करी। कहाँ रही मामी? हम सोचन चली भेटाए आई, बहुत ज्यादा दिन के बाद हम सुन ये पाए आए रही हमरे घर ना। हाँ। तो ना बता रहे कि हमार फैनवा आवे वाला है। अच्छा, अच्छा। हाँ। तभी पाए तो हम आए हैं भेटाए। अबहीं तू हमें वैसे मुहात ही मामी। तब भैया? भैया ना कहत रही पहले, अब ना कहो भाई। आए तो चुपा न हो, बिया काटो, चुप। ए भैया। का मामी? अपने मामी के समनवा ना, हाँ। उल्टा पुल्टा ना कहो ना, कुछ उल्टा पुल्टा में समझबो करी है। अरे कुछ ना समझे, तू परेशान ना हो। तो तू का खुसुर फुसुर बतुआत हो भैया? कुछ ना हो, बहुत पहले की बात हो, बीवा उखारो मामी, उखारो। उखारी थे, हाँ। हाँ, तब कहाँ रही मामी? अरे भैया, हम घर आ रहे हैं। हाँ। तो सुनन कि आया हो, तो हम कहन जाई, ज्यादा दिन होइ गया नाहीं भेटाने, जाई भेटाए आई। चलिए आओ, जान लो हमरे जेरा क तसल्ली मिल गवा। ज्यादा ना वो है तो। अरे सही बात तो कही थे। चलो ठीक है, धनवा हमार बैठवाई लियो। धान बैठवाओ के? हाँ। बैठवाई ले मामी, कोनो दिक्कत ना है, बैठो। ए दीदी, मजूर ना हुए हमार फैनवा। अरे। अरे बहिनी, अबहीं तो घरा कहत रही कि बैठवाई ली है दीदी। तू चुप रहो, तो हम सेट कहत करी। रहन ठीक है, लेकिन मामी, कवन दिक्कत है आखिर भाई? देखो, पेटे लात को है नाय मारा जात है, और बैठवाई ले। ठीक है, जाओ, तोहार बैठाउन मन कहत है, जाओ बैठाओ तू, हम तो दीदी से बताई दिया। अरे नाय, नाय मामी, तू गुस्साई गई? तब का करी, तू बात नाय मानत हो। नाय, गाँव भरे के जात हो, धान बैठावे तू। अरे नाय, नाय। एक काम करो मामी, जाओ ना मामी हमार गुस्सात ही ना, वही कुछ दूसरे सोचे लागत ही, तो हम तोहार धान बैठवाई। ठीक है, और का, हमहू यही समझत रहन। हाँ। निकल तू चला आयो बैठवावे। हम बिल्कुल आए, बिल्कुल ठीक है, हम जाइत हन। हाँ, ठीक है, चलो। तू काहे गुस्सा जात हो मामी? तब का करी भैया? तू का बुरा लाग है ना? बुरा हम्मा ये हमारा लाग है कि तू आए हो हमरे घरे और गाँव भरे में जाओ बैठो, अच्छा नाहीं लागत, कहीं हो उनका भैनवा हुआ है। अरे तो भाई जैसे जान लो तू हमार मामी वैसे उनहू मामी। अब एक काम करो मामी, अम्मा से ना बताओ ये बात। बताई। अरे ना, तू हमें ना मोहात हो ना, हमसे प्यार मोहब्बत ना करत हो। मोहाई थे तब्बे कही थे भैया, ना जाओ। तो हमहू तोका बहुत मोहा, तोहरे सामने हमें जान लो दुनिया कौनो मेहरारू नीके नहीं लागत। अरे तो तोहार मामी ना हुई? मामी तो होबे करो भाई, अगर कही थे ना हम मामी, कहूँ मामा से हमरे बिहावा ना भवा हो तो पहले हमें मिली होती। अरे मजाक ना कर भैया। मजाक करी थे? तब का करत? मजाक, तू हमें ना मोहात। ना, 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 ना मोहाव, ना मोहाव। ठीक है, ना पलझुआ, ना बताई तोहरे अम्मा से, ना बताई। हाँ, तब ठीक। हाँ। तो कही थी है मामी, मामा से कही रहा कि पानी ले आयो। ना लाए वही है, वो भुलाई गए वही है। हाँ। इहिस कही ते जोड़ी ना ठिकात है, ना होए हम दौड़ जाए ले आई। जाओ ले आओ का। अब ये कबा बझवा का के हुई बा? वह गन्नो में धई दिहन है। अच्छा। ये घाम लागत है, सुखाई जाई, अबे 2 दिन के बाद बैठी। तो गड्ढवा में यहाँ पानी भर दी। हाँ, लाके ओमे 2 बाल्टी पानी डाल दियो। हाँ। और जाओ पिए वाला पानी ले आओ, बिस्कुट वहीं रखा अलमारी में, ले लिहो। अच्छा, अच्छा। हाँ, लेके आओ, जाओ फटाक से। हाँ, तू अकेले जब तक काटो, हाँ, है ना? हम काटी थे, जाओ। हाँ, हमरो घरा मना लागी ना, एक बार हम फट दे भागा आइत। तो ठीक है, जाओ, जाओ, हाँ, जाओ। ठीक है, ठीक। मामी, अब तोहार पहटा लाग, हम चौराहवा से लौटि आयन। अरे भैया, कहन है कि बिया लइके आयो। हाँ। तो बिया लइके ना आयो, बिया खतम होइ गए। तब मामा से कहू रहा भाई, हम तो बताए गए ना कि हम चाय पी के आए थे, हमार पहटा लाग गवा है। जैसे तोहार मामा, वैसे तुहूँ, दोनों जने एक्के मियर हऊ। अब तोरे चाय पियास लाग गए। अच्छा, यहाँ लंगाओ, यहाँ लगाओ। यहाँ लगाई। जैसे हम कह रहे हैं, संझा हुआ था, जल्दी से बैठा, खतम कइ लो, घरहू काम करे खतम। अरे मामी, देखो, अबहीं हाथ गोड़ धोयन है, तो हम बिया लेके आई थे, तू गुस्सावा ना करो भाई। गुस्सावा ना करे? हाँ। गुस्सा ना लागत भैया, लेकिन जावा ना करो कहूँ। तू हम, मने देखा चाहते कि हम हाँ, तोरे रहा करो, हाँ। तोरे आँखी के सामने रही। हाँ। तब यह तो हम कहा चाहित है भाई, मामक तू आज छोड़ दो, हरदम तोरे आँखी के सामने रही। अभी कुल बदतमीजी ना करो, ठीक है? बदतमीजी करी थे? तब का करत हो? अच्छा, तू अपने काल संझक काव कहू रहा? काल संझक काव कहू रहा? जब संझक टाइम बिया हमरे उखाड़ के जात रहे, तब तू काव कहत रहे कि तू हमें बहुत नीक लागत? कहू रहा कि नाहीं कहू रहा? अरे, तुम नीक हो, तुम नीक ना कही। तब भाई, जब नीक हन, एकर मतलब तोका हमसे प्यार मोहब्बत है। हाँ, ठीक है। है ना? हाँ। हाँ, तो वह चीज हम कही थे। हाँ, तो बिया लाओ, पहले बतुआओ ना ज्यादा। बिया ले आओ, हाँ। इतना बैठवाई लियो, और बाद घरे चलो, वहीं अच्छे से बतुआयो। सुनो, अब हमार बात सुनो। का सुनी तोहार बात? हम बिया लाइत है, अकेल इतना बैठाई दिया। बैठाई दियो? अकेल बैठाई, मामी, तोका हमरे ऊपर भरोसा ना है? भरोसा है भैया, भरोसा है। हम अकेल बैठाई पूरा। और अब तोहरे गोड़े में हम लेवा लागे ना दिया। हाँ, पूरा बैठाए भेन तब ना। अच्छा, ई बताओ, तू ही अकेले बैठाई, हम ना बैठवाएं? बैठवाए है, एक एक घंटे चाय पिए चला जात रहे हो। अरे तो मामी, आपन पहटवा हम लगाए, जैसे हम तेज बैठाए थे, तू मजे मजे बैठावत हो, तो हम आपन पहटा लगाएन, ओकरे बाद चला गयन। चलो ठीक है, अच्छा जाओ लेके आओ। अब लेके ना आए। हम चले घरे? तू हमरे साथे घरे चलो, हाँ। हाथ गोड़ धो, बैठा लो, खतम होइ जा, फिर का वही बोलिया लगावे। तो हम अकेल लेके आई थे बिया, बैठाई थे भाई, तू काहे परेशान हो मामी? वहाँ जहाँ पनिया चलत है, वहाँ रखा है बिया। हाँ, हम जानित है जहाँ रखा है। चप्पल ले ली। हाँ, ला हम ना हो उठाए ली मामी। नाही भैया, तू ना उठाए पाइबो। अरे हम तोहका ऐसा कनिया उठाए लियो, लेके चला चली। हम ना उठाए पाइबो। तोहका हम उठाए लिए मामा, निहायत मोट ना आए हम, ठीक है? अच्छा चलो, चलो घरे चलो, ये देखा तो रास्ता है, सब देखी तो का। तो सभे जानत है भाई, हमार मामी हो। अच्छा ठीक है, चलो। चलो, चलो, चलो। लागत है जुगाड़ बन जाई गाँव में दुई दुई ठू। अरे लाइत है भाई, काहे तू परेशान हो? हम कही थे कि छितराए रखे हो मुर्गा के टांग निहायत, थोरे हुआँ बिया है, थोरे हुआँ बिया है भाई। हम कौनो मेर जान लो, मामा के अपने बैठाए के भाई घरे ना आए गया ना। फट दे तोहरे खेतन में यहाँ आए ना। अरे चलो। ठीक है, चलो ले आओ बिया हाल हाल, चलो बैठवाए लो ना, कहूँ देख वख लिए है ना, वैसे देखे जरत ही। हाँ तो मामी हमार पता नहीं काहे तोका देखे जरत ही। हमें कुछ कहे हो तू? कुछ ना, हमें लागत है कि हमरे तोहरे मैटर के बारे में उन्हें कुछ पता चल गवा। हमहू लागत है। तब का हुई अगर पता चल गई? अब का हुई, तू ही मारा जो कहूँ और कुछ बतायो तो। बताइब का भाई, जब हम एक चीज एका जान लियो, तू नवा नवा आयु रहा, जब से हमार तोहर मैटर चलत है, आज तक कोई जान पावा? अरे दादा, कोई नाहीं जान पावा है और जानियो नाहीं पाई कोई। जब ऐसे दियर किहे रहबो तो सभे जान जाई। वह लंगड़े नाना आवत है, जान। अरे दादा, जाओ। चलो, इतना हम रखवाए आई, तब आवा जाए। ठीक है, चलो। ना भी आओ पकड़े। चलो भाई, चलो। काकी? का हो भैया? हमरे बहनों के देखियो है? देखेन तो है। कहाँ है? हमरे घर है, हमार पतोहिया चाय पकौड़ी बनावत है और खात है, आराम करत है, बैठा है। आराम करत है, मने 2 घंटा होइ गए, उन्हें हम हेरित है, पता नहीं कहाँ गायब है, का तू बताई दिहो। तब गायब थोड़ा, हमरे घरे तो है भैया। अच्छा चलो ठीक है काकी, जैसे कहत रहन कि काम धंधा होइ गए हमरे खिया के, तो जाए अपने घरे भाई। का करे भैया, घरे भेजबो? यहीं पला बड़ा है, नाती होय हमार। वो सही है दीदी, हमरे फोन किहा रही, कहत रही भैया ओका भेज दियो, अब तोहरे खिया बैठ गा है, हमरे हियो एक बीघा बाकी है, ओका बैठाए लिया जाए सब लपटियाए के, तो जाए हुआँ बैठावे आपन और का। अरे रहे जब सत्यार भैया, कुछ दिन यहीं अरे जब सत्यार होइ जइहें तब अइहें हियाँ सत्यार बैठ के तब खइहें, अबही जरूरत नाई है। हाँ, काम एक दिन है। कमवा निकर गा तो सत्यार होइ गए ना। अरे कमवा नाई निकर गा, लेकिन अब भूख जरूरी है। एक काम करो ना, अपने घरा जाओ और ओका भेज दो, कह दो तोहार मामा हेरत रही। ठीक है भैया, ओका भेज देते। घास वास ओकरे लायक ठीक है, एक दिन काट के फेंक दी। मामी। का हुआ? जाइत है घरे। घरे जात हो? हाँ। ये काहे घरे जात हो? बे मामा भगावत है, कहत है कि जाओ, काम होई गो, काम होई गो। एक पाए हम ना आए थे भाई, इनके हमारे हिस ना बैठत है, बचपने से ना बैठत है। मने तुमका भगाई दी है वो? कहत है अब हमार काम होई गो है, जाओ अपने घर के काम देखो। नाही, तू ना जाओ, हम तुका बहुत मोहाइत है। अरे तो हम तुका ना मोहाइत है भाई। हाँ, तब तू चला जाओ तो कैसे रहब? हमारो ना जाए मना कहत है, लेकिन हाँ, तब ना जाओ। तो भाई जब हम उनसे बतुआई ली थे अब। कुछ ना बतुआ ली थी, बवाल खड़ा हो जाई। कुछ ना बवाल खड़ा होई। हमार उनका शुरुए से ना बैठत है, अब जुड़ते तो उनसे नहीं बैठत है, हमसे तो बैठत है। तुमसे तो हम प्यार मोहब्बत करी थे। हाँ, तब का? तब बतुआ लेबो? हाँ, हम बतुआई लेबो, तू टेंशन ना लियो। अब हम जाए थे बतुआए थे, काहे ना उल्टा सीधा बोल देनी, अब हम रुक ना पाई। ना रुक पाइबो? अब ना रुकब हम। मने उनका बतिया ना मानो तो हमार तो मानो। मानी थे भाई, आखिर मेन मुखिया उ नहीं तो है। अरे मेन मुखिया वो है, लेकिन हमहू घर कुछ है कि नहीं? है, लेकिन मामी अब गुस्साई जे हैं, उल्टा सीधा तुहूँ बोली हैं, तो हमरे बर्दाश्त होई ना, और दोनों जन के मारपीट हो जाए तो नहीं ठीक पड़त। ठीक है, अब हम ना रह पाए, जाए तो हम साथे लेके चलो। अरे तू का लेके चलब भाई, का कहिहैं मामा? का कहिहैं? हाँ। का? भले ना रह पाई हम तोहरे बिना, तब का? तो का भाई, अपने नंद खिया सभे जात है, हमहू जाइत है। तो तू का लेके सथवा घरा जाबे तो ममवा हल्ला कइ दी जुरते कि लेके मेहरुआ हमार भाग गए है। ऐसन तो ना है, उनके बहिनिये खिया तो जाबे, कौन सा घर है? वो सब ना है, हमार अम्मा जौन है ना, उनके कहवा बहुत मानत ही, जैसे सबसे छोट है भाई, और इनके कहवा मानत ही सबके सब, तीन जनी ही, तीनों बहिन कहवा मानत ही। और भाई उल्टा सीधा लगाए दे, हमें घर से वैसो निकाल दे। अब अगर हमरे साथे तोका चले के तो परदेस चलो भाई। परदेस? हाँ, जे सोचो। अब हम का बताए परदेस, तब तो एकदम जान जइहैं ना। तब जान जइहैं, तू वैसो हमरे सथवा जाबो तो ममवा तोका रहाई ना दी घरम। हम चलब तोहरे ही साथे, चाहे जौन होइ जाए। तब ठीक है, चलो भाई, और का? बाद में जौन वह कहिहैं, जौन देख लियब, आइब लौट के। हाँ। अगर वह राखे के होई तो रखिहैं, हाँ। ना राखे के होई तो तोहरे साथे रह, कौन दिक्कत है? तो हम तो चाहते हैं भाई कि वही ना राखे, तू हमरे साथे रह। हाँ, तो हमें कोनो दिक्कत नहीं है, चलो। कहाँ गया? कहूँ गए होइहैं चौराहे पे, और कहाँ? तब एक काम करो, हाँ। अब ऐसे चुप्पे निकल लियो। चलो, गाड़ी चलो, स्टार्ट करो। चलो आओ। एक बात बताई दी बहिनी, तू हम्मे ज्यादा ज्ञान ना बताओ, तहार लड़का गलत किहिस ही गलत। और जिंदगी में यहाँ कहूँ हमरे नजर के सामने पड़ गए ना, तो गड़ासा लेके उन्ने सार का हम बाल दिया, बोटी बोटी बाल दिया, ठीक है? हाँ, और कान खोल के सुन लियो बहिनी, तोहरे लिए दरवाजा बंद होई के खदियरू का है, ठीक है? जिंदगी में यहाँ तू हमरे घरे आपन कदम ना रख्यो। हाँ, मुँह बहुत खराब है हमार। चिल्लात हो? तू का हुए काकी, मूड खराब होइसे? बहिनिया के चिल्लात हो, तोरे मेहररुआ के गलतिया है सब। हमरे मेहररुआ के गलती है तो उ भईने रहा का एक बाजी सोचे चाहत रहा कि मामा के साथ हम गलत ना करी। अब झूठा ना चिल्ला। अब जाओ ज्ञान ना बताओ, हमार मूड खराब है, अपने घर के देखो सबे। आई ही ज्ञान बतावे। उन्हें सार का हमरे बारे में सोचे चाह रहा एक बाजी।